तू हमसे ढेर दिन पूछत रहे कि राज के बात ना। अच्छा हाँ, वो जौन हेलमेटवा दे रहे ना। हमरे ससुर जी हेलमेट काहे बिना हमका दे रहे, जानते हैं? नाहीं तो बतावा। हमरे बूढ़ा हमरे मेहरारू के बेलना दे रहे हैं चाँदी के। अच्छा, कहो। हाँ? एकर मतलब तोरे बुढ़उआ पावत रहा है बेलना से। वह ट्रांसफर यहाँ हो गया यार भाई। करैलवा तोड़ ला जल्दी जा, गेहूं पिसाए ला, आटा खतम भा है। तो का हमहिन के रोटी खाई का, जौन हमहिन पिसावे जाई? भेज दे लल्लू का। न तू जाए पिसावे, न वो जइहैं त का हम जाब पिसावे का? ए, चली जा पिसाए, नहीं हो तुहिन। हम पिसावे उसावे न जाब, हमरे शरम लागत है। वाह रे शरम के माई, अपने अम्मा के साथे हुआँ बाबूगंज में मूरी पालक बेचत रहो बैठ के, तब तोरे शरम ना लागत रहा है? पहिले के बात जाए द, बतावत, पहिले मजबूरी रही, गरीबी रही, तब जात रहे बेचे। काहे तू अब मुकेश अंबानी के माई होई बाटू ने? चली यह बतावत, यह मजबूरी रहा, उ मजबूरी ना रहा। तू सामने जौन सब्जी दुकान लगावत रहा ना, ओकर देखे जात रहो तू। एक्शन। वही साथे तोहार बियाह भा होत ना, तो आज पड़ी रहतू ही सूरन कोहड़ा मूरी आलक पालक बेचत। अच्छा, गेहूं पिसावे ना जाबे, जिन जा, लेकिन एक घर घंटी लाके धई दे फिर। घर घंटी तोहका लाइ दी है। बतावा दादी माई, माँ पीसे पीसे जाते हम बुढ़ाई गई, इनका घर घंटी लेके आई। ठीक है, जिन जा। ए, तू छनियो हिलत यह जाए का? भैया, जा गेहूं पिसाए आवा। हम गेहूं पिसावे न जाब, जानती है, रोटी न खाब मंजूर है, हमका चावल दे दो। चला ठीक है। कहाँ बाटू? का बा? अरे खाना लेके आवा जल्दी, खाना खाई हम। लावत ही। ले। ई कावा सब लेके आया तू? पिसावे ना जाबे त ये खा। मतलब पिसावे ना जात, हमका गेहूं देबू खाबी ना? जब कुछ हइये ना त का बनाऊ बतावत हा तू? अरे पिसाने वाले बोरी में तनको रच्चो बना रहा पिसान? ना रहा नहीं, जो रहन शाम की बनाए दे रहे, खतम होइ गवा है। का बा भौजी? कुछ ना भैया, इनका खाना खाए के दे, खात ना यहाँ। अरे खाते ना यार। अरे ये खाई यार। दांत ना फाड़ू, हम बता देते ही। इनका गेहूं दे का है भौजी? पिसावे कहे लेके ना गए भैया। इनका सहूर देखा था, वो पिसावा ना गए, गेहूं लाए देते हैं यहाँ। बतावा गेहूं सब्जी खावा हम यार। सही है, खाते ना यार। तोहरो दिमाग एक पैसा ना ना। ठीक आ, जैसे करते ही, तबे तू सुधरबे करबे। भौजी, हमारा खाना लावा। लावत ही। तोसे ज्यादा दिमाग हम लगाए हैं। कहे हमका रोटी जिन दो, तू हमका चावल दे दो। हाँ, इनका मैं हम जल्दी खेदब हियाँ से। खाता ना पाया है। आ, तू रहता पिसावे नहीं जा सकता यार। तू ना जा सकते, हम ना गए। खा हुए, हम तो कहे हमको चावल दे। अरे यार, चुप रहते हैं। ले। ये आज हम बताए देते हैं। खाई ले। इस कच्चा चावल लाए हैं। उहे ओनहु खइहैं, ये तुहू खाबे। दुनो जने कहे पिसावे ना गया, दुनो जने। अरे मान ले, ओकर रोटी ना बन सकत रहा, एक चावल बन सकत रहा। उहो ना बनाउब, जब तक रोटी ना बने, तब तक चउरो ना चुरउब, इहे खा दुनो जने। हम तो पहले बताए रहे ना, रोटी ना खाब। हम ना जानी, त इहे खा, हम बनाउब, बनाउब ना। खा लो बेटा, चावल सब्जी खा लो। ओए, ओए, ले, खा ले। ए, जा। का उई उई करती है? तू हमरे दाम ना करत रहू हो। जाना अपना पाई गया है रोटी। ले ले, खाई ले। ले ले, तू खाई ले। खाई ले, पका है। खाई ले, ले। हम आज ही देखा, हम तो चला जाते भौजी खियाँ। अरे, हमहू आवत है। मारा हाथ गोड़ा टूट गया, अगर हुआँ आई गया तो ठीक है। अरे यार काका, तोका कहत रहे कि आगे बैठ के जिन देखा। काहे का? का हुआ नचनिया फटा फटा मोजा देखे करे है? पागल है? अरे जब तू सोइ गया है ना, हाँ। इतना मस्त पतली कमर के डांसर आहे कि जान ला कि इनाम इनाम आधा घंटा तक बरसा है। तो का जगह ना पाया है? खोचियाए तो दू तीन दाँव उठ्या है। अरे यार काका, उ ना, हाँ। हमरे ओवर होइ गई ना समझ में। ऐसे करबा करबे तू? हैं? जौन जाबे पी लेबे ढेर के दारू, बताओ है दुनिया के निपोरा हमका। जब हम कहे हम काम भरे के पिए, का करे के पिया दे हमका? अरे तो का तोहरे मुँह में डाल दीन हम? तब तो देखावे लगबे तो लालच लगबे करत। चुप रहा, वह फालतू बोलत है। का संवरका भौजी, बहुत चावल वावल बिनती है तू? हाँ भैया, चावल वावल बिनत ही, का कहत ही? भौजी, तनी खिचड़ी बना दे, तू खाए ले, भूख लागी है। खिचड़ी बना दी, पर हमारे तख्ता का कहत ही अंदर कराए देता। अरे तो भौजी, हमसे अकेल कहाँ जाए अंदर ही? अरे एक जने अंदरवा, हाँ। के यहाँ बोलावा फिर ना? भैया। आई गए भौजी, बस दो बीर रह गया है, मुंदी बस ही है। तो हमरे भाई का आवाज लागत है। हाँ, हाँ, यहाँ हमार गैस खतम होइ गई रही, वो भरावे भी न बोलाए रही। का बा? कबे त यहाँ का करता है? अरे, ये तक थोड़ा अंदर करो, वो सामान सम की आवत रहे। का हो, मतलब घरे इतना काम रहत हुआ ना करे, तू आए हियाँ सामान सम की आवत है तू? अब कहीं भौजी यहीं तो कह दी, तो कह दी का भा? मतलब भौजी जौन कहिए उहे करबे तू? तू का करे फिर हियाँ आई गया है? अरे हम तो ऐसे ना रहे, हम तो हमेशा आवत जात रही थे। चला, भौजी से बताओ, जब हमेशा आवत जात रहत है। पहले जौन करती है, ओका देखा है अपन, समझू हाँ, ना? मुंह दी नहीं हम। अरे तो कई दिन भाग जा घरे, माँ मूड ना खराब किया अब तू। अरे खिचड़ी बनवाओ दी, खाबे रे, कैसे भाग जाई? तू भागे नहीं, पहले बताई, भागे। घूमे टहरे हमार उमर यह, ये चली यहाँ गाँव गाँव घूमे। अब हे मुड़ देखा रे, मारब गिराई तो काम बताऊ देत ही। भौजी जौन काम रहा हमका याद करा करत। ठीक है भैया। कहो भैगरा, कहाँ से लौटे? नाच देखे गए रहे। तू हूँ यार, नौटंकी देख देख एकदम नगाड़ा की तरह हो जात है। कैसे? अरे देखत नाहीं ने। अच्छा, तू कहाँ से लौटा है? अरे तोरे घरे गए रहे यार। अरे यार, गाँव में तो और केहू घरे ना जाते हैं, का करे हमरे घरे जाते हैं? भौजी बोलाए रहे। का बे, गाँव में तो औरो भौजी हैं, उनके घरे ना जाते, हमरे घरे का करे जाते थे? अब यार भैगरा, तू जानता है। का जानता ही? अरे तोहरे मेहरारू यार देखे में तनी बहुत नीक ही हैं, यहीं बरे जाई थी। निकल ले तू, आज के बाद ना दोबारा हमरा दिखाई ना, जौन झाप मारा भींच के ना। अरे यार, उनका देख ली, दिन तनी अच्छा बीतत। भाग जाना, बस सही कह दे। हाँ। कहाँ बाटू, सुनत क्या है? का बाटे? दतुइन लेता हूँ, एक लोटा पानी लेता हूँ। आई है कमाई के? कमाए ना करे, नौटंकी देखे गए रहे। हाँ, तो जहाँ गए रहे नौटंकी देखे, हुआँ खाए के ना पाया। हुआँ तोहरे दीदी अरे डांस करत रही, खाना ना बनवत रही। अच्छा, डांस करत रही, डांसवा देख के ना आया खाना। मुँह कम चलाओ, जौन कही उतना करा। हमहू जितना कहा करी, उतना करा करा, ठीक है? नौटंकी में जौन आज खेला खेले रहन, उहे तू हमरे साथे खेलत या? तो हाँ, वैसे सहुरवा आज बोला भैया। अच्छा, ये बिना रिसियानी है का, जो रतिया में रहना है का? अच्छा, ज्यादा मस्का जिन लगावा हमरे। तो जा फिर ले आवा लोटा पानी है तो तू फट दे खाना लेके आवा है। हे भौजी। का होइ गया? पानी जिन भरा, आवा चला पहिले। का भा? आवा चला देखाई पहिले। का होइ गया? सारी सारी रतिया सैया उठेला दरदिया हो, कमर मुचकाइए दे। रुका, कहाँ है? बताओ बे। बतावा का लखात है? सिलेंडर भरावा जात है। के का आई? बड़की अम्मा का। बड़की अम्मा के भौजी के लग जाता है। के का बतावा? हाँ, उन्हें हिस्सा हमार का भौजी के। तो काहे झुठिया बोलता तू हमसे? बचे भी ना। और घरे के एको काम ना छूता, उनके जाता सिलेंडर भरावे तू। अरे, कहत रहे ना, औरो काम जौन हो बतावा करा हमका। अच्छा, और काम करिहैं। ऐसा कर भैया, ले जा तू सिलेंडर उनके घरे पहुँचाए के और बताई इनका हम। उतरा, चला घरे तू। चला तो भैया, तो काम बताई थे। भौजी हो, ए भौजी। कावा चिल्लाता हो? अरे तू सोवत ओका ना बोलाती, हम भौजी के बोलाती, समझे? अरे कमवा का है, हमन के बताइ दे। मान ले तोका ना बतावल आए होई तो। अरे ते और हमरे मेहरारू तो वहीं। शांत रह, पे काम करा। हे भौजी। अरे बताऊ बे। भौजी। का बा भैया? आई गयो है ना, ले आपन सिलेंडरवा। तो सिलेंडरवा हमका ना बता सकत रहे, हाँ? अरे देहे भौजी, यहाँ भौजी के बताऊ, हम तोहका बताई देब। कहाँ लइग रहे का? हम ना लइग रहे, नहीं, हमरे भाईकरा लइग गए। शायद तोहरे घरे कोनो काम धाम बराबर देखत हैं। मतलब तोहका दुई भाई के और कोनो काम ना, ना? हमरे घरे काम देखाता है तोहका। अब यार दूसरे घरे काम करे में बहुत नीक लागत। देखा कहते ना, दूसरे के पतरी के चावल सबको लंबा देखात। तो तोहका रोके रहना दुआरे जी ने, है ना? अरे पहुँचावा आए रहे, समझे? आ तू हमका ना बता सक, तू काम धाम भरवा लाई है का? रात भर नौटंकी देखत, कब बताई तोहका सिलेंडर भरावे के है? रात में नौटंकी देखी तो रात में सिलेंडर के भरत है? दिन में बतावे चाहिए तोहका ना। रात में देखत है तो दिना में सोबो त करत है। अब भौजी जानती है, नौटंकी देखे जइहें, एस नशम होइ जइहें ना, इनाम पे इनाम गिरे दे नचनिया के ऊपर। तो तू यहाँ निकल ले, फालतू ना बोला जा। अरे हम तो जाते ही। ये त करत है ना, और का करिहें? का करी थे? ये तोरी कान। चार दिन बुलाए के यहाँ गप्पा मारा। काम हमन बतावा करा, दूसरे दिन बताओ, नहीं ठीक होए ना, बता देते ही। हाँ, तो आज के बाद तुहिन करबे और केहू कहबो ना करबे। और केहू देख लेन तो ठीको न होए। ठीक है। को ए भाई करा? ए यार, दिन में सोवेला। कहो, ई का भा तोका? हाँ? मारी यार। अरे यार, इतना मार दिन है, देखा गलो लो, आँखी उखी करिए होइए, लाल होइए सब। तू हमसे ढेर दिन पूछत रहे कि राज के बात ना। अच्छा हाँ, वो जौन हेलमेटवा दे रहे ना। हमरे ससुर जी हेलमेट काहे बिना हमका दे रहे, जानते हैं? ना है तो बतावा। हमरे बूढ़ा, हमरे मेहरारू के एक बेलना दे रहे हैं चांदी के। अच्छा, कहो। हाँ? एकर मतलब तोरे बुढ़उआ पावत रहा है बेलना से। वह ट्रांसफर यहाँ हो गया यार भाई। और कतना लाग है? यही कह दिया मारे, यही कह दिया मारे। का बा, ज्यादा लाग गा का? ना, जौन लागा हम छोड़ा लेते ही। हमेशा ऐसे गलतियाँ करत रहा था, ये बिना रोके गलती जिन करा करा, सुनात ना है लेकिन तोहका। लावा गेहूँ गठरिया कहाँ बा? चला। ऐसे दवाई ले ले, एकाध खुराक अपना। फालतू ना बोलबे। ये मार के पीछे तोहरो हाथ आई हो, बता देते ही। जब हमका भगायत कागरे में ये इतना बताए है, सिलेंडर भरावे जाता है। आए। आए।